महाराज। अरे के है जजमान? पल्लागी गुरु। अरे मस्त रहा, खुशी रहा, दत निपोसा चाभा बेटवा। कैसे आज हमरी कइती आ गया रजवा? तोका हमरे अम्मा बुलाया। तोर माई, हमका? हाँ। काहे ला रे? अरे एक ठे चक्की खुदवावे का है ना। अच्छा, अच्छा। उहइ हम सोचा जजमान कि काहे तोर माई हमका बोलाई। नहीं, उहइ कि चक्की खुदवावे का, तो उहइ कहीं जाए बुलाए हो पंडित जी का, तो उहइ तई पानी वानी देखे जा। पानी देखे का है? हाँ। वही बिगहवा में चका में? हाँ, वही बड़के वाले में करावे का। हाँ। ऐसा कर बच्चा, चला तू। हाँ। आगे आगे चल, हम पीछे पीछे आवत हैं। चलो, ठीक। हाँ, बस जब चलते आए, महाराज। मस्त रहा, खुशी रहा, दतनी पोसा चाबा। बस, बस, बस। जाए दे पंडितवा कह के आए हैं, देख जुगाड़ बढ़िया लहा बा। आज जजमारा भेटाइल बा कायदे से। आ जब 2 लाख का बोरिंग करावत बा, और ये तो दक्षिणवो दिए कि आपके का 2000। अल्लाह ही बाजार है राजा। आवा महाराज, इहे खेतवा या हमार। अच्छा जजमान, इहे खेत है का? हाँ, हाँ, इहे खेतवा या। ये जजमान। हाँ महाराज। कौने सन में लिखाया है का हो? अरे का हमरे बाबा लिखाए रहे। खेत तो बढ़िया बलुअर मटियार हो। चाहे जौन बोउब्या सब इहमा एक नंबर का पैदावार हो। हाँ, उहे सोचे हमें पानी तई कराई दी, पानी की दिक्कत यह है। हाँ, लेकिन पानी भाई सबको नहीं जान सकते, पानी तो हम ही सबे जाना। भाई तो यही खातिर हम कहे। कहाँ पानी बा? अच्छा, कुल ले आए हैं? हाँ, ले आए हम। लावा, हमार सामान धरा इसे तई के? हाँ। तई के हमका थोड़ा चेकिंग मारे द्या। हाँ, चेक कर जाए का। जय महाकाल, जय त्रिपुरा, जय महाकाल, जय त्रिपुरा, ओम भैरव। No, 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 no. बच्चा, हाँ, पंडित। हमका अपन पूरा विद्या लगावे दा। देखो, तू लोग समझ ना पउबा कि पानी कहाँ बा। अब हमका का पता पानी पता तो हम ही लगावे ना। हाँ। जय महाकाल, जय हो त्रिकाल देवता, पानी कौन ठौं हो? बच्चा। हाँ महाराज। पानी हम बहुत सोचला के बाद, हाँ। बहुत परखला के बाद दिव्य दृष्टि अपन लगवले बानी। अच्छा। तब हमरा ला पता चलेला, हाँ, कि पानी यही ठाऊ बा। हाँ। और इतने तनी के पानी ना जजमान, हाँ। एकरा नीचे पूरा गंगा, जमुना, सरस्वती, हर हर, खर खर, खर खर, एकदम बहाता। जैसे तू 100 मीटर खोदबे नू, हाँ, हाँ। अरे भर के पानी निकली तहार बोरिंग का, बहुत ओकर मोहकड़ फाट जाई, इतना पानी निकली जजमान। तो मोट पाइप डलवाऊ ना। हाँ, मोट डलवा दी है, बुद्धिमान जजमान हवे। पानी हम बहुत निकरी एकरा नीचे, हम तोका बतावत हई। ठीक है। त यही ठाऊ तू खोदा। कहाँ? फरुहा अपन लियावा। हाँ। और यही ठाऊ तू खोद ला। हाँ। हाँ। तो खोदा जजमान। कहाँ? यही? हाँ। कितना खोदी? अरे तू शुरू करा खोदा, फिर ओकरे बाद बुलावा मशीन। जय महाकाल, जय त्रिपुरा, लाई लाई आवाय, धाई धाई जाय। No, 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 no. देख लिया रतइये पंडितो देख के चूतिया बनावत है, कहा था यहीं पानी बा। अब तनी देखी का करता है ससुरी। चला देख ले, चूतिया बनौते ही है ससुर। तो भाई पैसा ऐंठ लेगी इनसे, हाँ? 2000। क्या बे रतइया? हाँ। का करता हियाँ बे? ये पगला पंडित को बुलाया। काहे पगले हैं का? अबे जतन पागल से कम आए का ई? बक। का समझा के धोखा बता दे, का बुलावे? मनई के बियाह हुआ करावत ही, घर बनावत ही, नहीं तो आई जात ही। पागल है, जहाँ बियाह कराए देत ही ना, हाँ। कि तो मेहरारू मजे के मन से धू। ई बात ये ए जा, जा, और का? हमार बेइज्जती ना करा भाई, दू दू लुक्खा बुलाए के तू हमार बेइज्जती करावत रहा, हम तोरे बोलौला से आए हैं। जा, तू है ना, अपन पागल, काम कर। जहाँ जैसी पूछ ले, जहाँ बियाह कराए ना। अच्छा सुना, सुना तो का बतावत है। हाँ। हियाँ बतौले बानी, हियाँ पानी ना निकली, तब तू कहा पानी ही करे, नीचे बा पानी। का यार रवि? हाँ। पनिया कहाँ देखाता है यार? हमें पनियो नहीं कहूँ देखाता है। नहीं बताई, देख का देख तो। का देखा था तू लोग यार? वह पनिया देखा जौन तू बतावत है, पानी है कहाँ पानी? जजमान। हाँ महाराज। एनहन पगले कहाँ बोलाए ले है, आई निहुर निहुर हियाँ झाँकत है कि पानी यहाँ खेतवा, पनिया निचवा होत कि खेतवा ऊपरा ऊपरा पनिया चली। अरे जब तोहका देखाई तो हमका सबके ना देखाए का? ये जजमान, हाँ। हमरा दिव्य दृष्टि लगावले बानी, तब हमका देखात बा। इनके लोग के पूछा दिव्य दृष्टि बा? ए पंडित जी बतावा कि दिव्य दृष्टि कहाँ मिले? कहाँ मिली? हाँ। अरे एकरा ताप तपेश्वर करके भजन करके लिहल जाला। तोहरे लोगन के जैसे बाजार में थोड़ी ना मिले कि जा पंसारी की दुकान से खरीद लिया बा। अरे हमका का मालूम, हमके बाजार उजार मिला तो हम देवा देता, हम बिचारी फिर। ए जजमान, हाँ महाराज। हम तोहार ही काम छोड़ के चला जाब। ए। तो इनका दोनों जने मूर्खन के भगाए दे हियां से। जा बे हट, तो हमें पंडित जी अरे भाग जा, बेवकूफ पंडित बुलाया आता ना जाता और चुनाव निशान छाता, ये दोनों पागल हियाँ बोलाइ के हमार नाम ना खराब करा। तुन्हन हमार काम बनाता है, तो तुन्हन बड़ा पिचाली है। तुन्हन चल यार, जा देगा, हमारा पैसा तो निकाल। भागा, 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 भागा। काम तोहार बनत बा, ये सारे बिना मतलब के आके हल्ला मचाए हैं। बहुत बढ़िया बा जजमान, यही कई कल अपना जेसीबी बोलवाई था, मशीन, तो बढ़िया खोदवा लिया, मस्त पानी मिली तो का। ठीक है। चला जाए घरे। चला, चला। हाँ, ये चीज सामान। Oh no! हाँ, हमरा पोथी पत्रा वगैरह सब लेके चला जजमान। चला की। आओ महाराज, यहीं बैठा। हाँ, जजमान। पानी वानी पियाई दे। अरे जजमान, पानी पिया दे, बहुत जानते हैं कि धूप बहुत रहल। बहुत गर्मी तेज है। तब जाके जवन है, पानी सिद्ध भइल है तब। हाँ, बैठा महाराज। लावा फिर पियावा पानी जजमान। ठीक, बैठा, हम लेके आवत है पानी। मलकिनिया! का? का करती है अंदर? वाह, सोत रहे का? नहीं, वो कहते महाराज को बिचरवाई के आए हैं। हाँ, हाँ। उनका पानी वानी पिए के दे देता है के? अच्छा, जाता है लिया। हाँ, लेके आओ, पानी वानी दे दी उनके पिए। रवि हो, आवा चली देखी रतई का करता है। कस हो रतई? हाँ भाई। बोरिंग होई गई तो है? अरे, अबे बिचरवाए इतना जल्दी तुरंते हो जाए, अब काल मशीन उशीन बुलवाए हैं। हाँ। हाँ, तो वही कल पंडित जी कहाँ हैं? पंडित जी यहाँ बैठे, उनका पानी पिए, तहीं पानी पियाई दिए, इतनी दूर से आए तो हैं उनका बेचारे। पानी पी के देता है। हाँ? तो मंगाए पनिया घर हम से। हम तोका एक बात बताई, हाँ। उनका पानी पिए के तू कैसे देबे? तू ले ले नीचे रख दे दही और चीनी, ऊपर से रख दे चिउरा। हाँ। अगर वो पंडित जानकार होई, तो जान जाई कि हाँ नीचे का बा, दही बा, चीनी बा। अगर जानकार होई, तो वह जान पाई, और अगर ना जानकार होई, हाँ। समझ ले एकदम वो भूस सा है, पागल है, कोनो मतलब नहीं है, जान ले। अच्छा। हाँ, ऐसे तू पानी पिए के ले जा, देखा भाई। लेके आओ तई तो, का है पानी पिए का? ला, यही है। एक काम कर, चिउरा ली ना, ना? हाँ। तू मार के नीचे डाल दे दही और चीनी। कैसे डलबे ये डाल फिर? अरे पगला, घरे में लग जाए, चूरवा निकाल दूसरे में पलट ले, नीचे दही और चीनी डाल के ले, हाँ, बस हो गया। ठीक है, ये ऐसे कही के आओ जैसे बतावा था। लेकिन हमका संग में बता, सब जात ने फिर डट गई सारू। ठीक है, ठीक है, चल। जैसे वही बताया, ठीक है ना? हाँ, ठीक है। तेरी बुद्धि पे देखा कितना हाँ, चला देखिए, जानता है। ओम दीनदयाल दीनानाथ, सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि। अरे जजमान। या महाराज, पानी पिए। बड़ी बेर लगाई जाया यार, काफी देर से लखत है कि जजमान हमार आवै, जजमान हमार आवै। का जजमान? हाँ महाराज। तोहार इतना बड़ा काम के है, हाँ। 10 जगह चके में खोदे रहा, लेकिन पानी कहूँ नहीं निकरा। हम हुआँ बताए तो हुआँ पानी की व्यवस्था भई बा। हाँ। और हमका ये झूरे झूर लिया के चिउरा देहे आ चबाए बरे। नहीं महाराज। शर्म करे चाहिए तोहका यार, एक पंडित के जवन आए तू, जौन है अपने दुआरे पानी पियावत है, सूख चूरा देहे आ। कस हो पंडित जी? हाँ। सही बतावा, तू इतना नान कटोरी में नहीं जान पाया अगर नीचे का रखा बाटे, तो कैसे इतना नीचे तू बता जाई ही जगह पानी बा? अरे, एमा का बा यार, एमा चिउरा ऊपर से देखात है, साफ है जौन है, और का बा? एकरे नीचे का है? का बा एकरे नीचे? कुछ नहीं है। उठा के देखा, पलट के देखा। अरे यार, हमका काल काल के लौंडे ने यार, इनका सारे के काहे खेतवा में मना करे, खेतवा में तो कहीं ये बोलाइ ले इनका। नहीं महाराज, उन्हन सही कहा था। सही कहा था। हाँ, जब तू इतना नीचे पता कइ रहा है 100 फीट कि पानी खूब चापा बोर रहा है। हाँ, हमका कहे जमुना गंगा बहाती यहाँ के नीचे। तो एक ही नान के कटोरिया में हमका, हमहू पढ़ा लिखा है। हाँ। हमका जब पंडित इतना नीचे भी देख सकत हैं, तो हमका एक ही नान के कटोरिया में हम आजमा सकी थी। ए जजमान, हाँ। हमार मूड ना खराब करे, हमें दिखावा तू का बा, हमें कुछ नहीं बा। एहमे हाँ। नीचे दही बा, चिउरा, वो दूध, गुड़ बा, चीनी बा, तब चिउरा बा ऊपर। एहमा तो चिउरे चिउरा बा, कहाँ बा चीनी? का बा, देखते नहीं का बा, देख जा, देख जा महाराज, देख जा। अरे जजमान, ई तो हाँ। देखा जजमान, फिर हम अपन पतरा हियाँ थोड़ी ना लगौले, अपन हियाँ बुद्धि नहीं लगाए, हम हियाँ देवी देवता का नहीं सुमिरे। ए पंडित, कहाँ दिव्य दृष्टि कहाँ गए? दिव्य दृष्टि हर जगह नहीं लगाई जात बच्चा, दिव्य दृष्टि हम हुआँ खेते में लगाई, बड़े बड़े काम में दिव्य दृष्टि लगाई जाता, छोटे मोटे काम में दिव्य दृष्टि नहीं लगावा जाता है। बताए ना, ढोंगी है, ढोंगी। कै रुपये देहे यार? 1000 देहे। पैसे निकाला। अरे यार, रहा दे यार, मेहनत किहे इतना देर, कुछ बताए है यार, यार। निकाल के अरे यार, पहले पैसा। अरे यार, पंडित जी का अपमान दुआरे तू बुलाए क्यों नहीं रहता ही? अरे ठीक नहीं करता है। जब तू एमे नहीं देख पाए, तो हमारा पानी कैसे बताए पाए? ओमे होइए नहीं, पानी होइए पानी नहीं। हुआ हो, पहले खोदौबे ना, पहले लाख 50 हजार खर्चा के खोदाबा तब कहा यार। लाख 50 हजार तो हम बर्बाद कर दे। लाख 50 हजार बर्बाद कर दे, पंडित हाथ उठाए दे। हाँ, 1000 पे ले हमसे। पैसे निकाला यार। अरे यार, जजमान, रहा निकाल जा, पंडित। रहा जा, ये थोड़ा करा, मेहनत किहे रही। अरे यार, 1 घंटा काम करे तो। ए बे, 1000 तेवन पकड़। हाँ। 200 रुपया हमारे को दे दो, नहीं तो यार, ये दिमाग बताए। चल, ठीक है। कहो, ऐसे होता है, अरे बताई। एके परिणाम बहुत बुरा होई। अरे महाराज, जब तू हमें नहीं बताए पाया, तो हमें का बताए पउबे? बहुत बुरा होई एके परिणाम। जा, अच्छा, जौन होई। ले, है ना? हाँ। बहुत बुरा होई एके, जान। कुछ ना बुरा होई। हाँ, तो समझ ले पंडित हम ढेर देखे। पंडित नहीं, तू ढोंगी यहाँ। पता नहीं कौने पंडित के बुलाए रहे, हाय बतावा। का बताई यार, सब तो का ये सब अगल बगल पंडित मिला थे? बे, सब कहा ही जागिन कि बहुत बुद्धिमान पंडित अहाँ। अबे धरती में जाई जौने जगह बोरिंग करबे, हर एक जगह पानी तोका मिली। ई ना कि पंडित बताए तोका पानी मिल जाई। पढ़ा लिखा है, पहले एका सोचते। हाँ बे, अब चलते मशीन बोलवाए, कैसे गड़वाई दे, जहाँ मशीन वाले की सुविधा पर भी। हमारे 1000 रुपये बच गए नहीं। हाँ बे, 1000 रुपये। चूरा हमसे खाई ले। खाई ले। No, no, no. यार, अब से काम हो गया, और अभी हम चली जाए।